अरे हम ब्लॉक से आवत है, सिगरेट साहब है। भाग सारे, नहीं तुम्हार भाई से नाहीं गरमा, सिगरेट साहब है, तू सिगरेट पियात है। अरे यार, तू पहिले हमें डेरवाए गया, सिगरेट साहब है। अरे साहब, जय राम, जय राम, जय। ए भैया, ए, अरे यार। क्या हो? अरे हम ब्लॉक से आवत है। हमार भैंस गरम ना, तू का करे ब्लॉक से यहाँ आवत है? हम भैंस चेक करे ना आए है। हाँ। हम सिगरेट साहब है, सिगरेट साहब। सिगरेट हमरे किहाँ ना बेचा। सिगरेट प्रधान के सामने जवन रिपोर्ट उपोर्ट लिख के ना है, कौनो दिक्कत परेशानी होता, सेक्रेटरी साहब है। अच्छा, ऐसे बताए के चाहे साहब। तू तो कुर्सिया फेंक दिया हमरे ऊपर। साहब, यहाँ बैठे, बैठे साहब। का साहब, का बात है? वह प्रधान कंप्लेन डाले रहनी, गाँव कौनो चटरू रहे लड़किया, उन्हें कुछ झगड़ा होइ के रहा। वो तो हम ही रहे साहब। तो वहीं भा हो झगड़वा? हाँ। तू हरामी के खाते ही है। का हम करे साहब? तुम्हारे अच्छी जगाए हैं हम, हमें लाते मार गिराई देत है, हमें चिंता ही ना आके है। अब हम का जानी, हम तो अपन दिन भर भैंस गोरू देखत है, ये तोहें कहाँ से देखी, हम देखे होई सुबह तब ना। बोलवावा प्रधनवा के। हम कहाँ से बोलाई साहब, तोहरे लगे फोन हो लगावा। का करे साहब, हम बताइए कुछ, खाली प्रधनवा बोला। मारपीट कइले रहे। हाँ, करे रहे। करे रहे। का प्रधनवा सही ना हो का? नाही, बहुत खराब है। बोलावत है, बुराई जिन करे, बोलवावत है। गोरू चरावे गए नदी तीरे, उहाँ सरवा मिला रहा 3 दिन लगातार। कतौ उहाँ मिले, कतौ उहाँ मिले, सार नारी खुरी सार ज्यादा भागत है। हेलो, आवा प्रधान, इनके दुअरवा आए है। आवत है। कैसन बा प्रधानवा? अबे तो तू सेक्रेटरी है, देखबे ना तो प्रधानवा कैसन बा? सारे अरे एकदम चेहरा देखे, फोटो देखे, ओकर आरती उतारे भी देना, मतलब रहन सहन ओकर कैसन बा? एकदम सा निकम्मा बा। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। आवा प्रधान जी, आवा, आवा, बैठ, बैठ। यहाँ आवा। अरे, यहाँ आवा। यहाँ कोई ना बैठे थे। अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भाई, नमस्कार। और आओ, बढ़िया हो? ठीक बा, एकदम बढ़िया बा। तो साहब नहीं रहे, मैं साहब हमें मार दे रहे चंडोला में हमरे। अब वहीं के इनसे तो बतियाने है, ये सब देखत है, इतना बढ़िया तो से बातचीत करत है। ना, ना, क्यों साहब झगड़ा करे? और वो गाँव के मुखिया लोग हैं, ये सब प्रधान जी के बोलत हैं, गाँव के मशहूर। अच्छा, ई बतावा, तू सही बतावा, प्रधान को दिन धोकर पकड़े रहे, तू पूड़ी खाई जात रहे? पूड़ी ना रहा साहब, आपस झूठ बोले हैं। धक्के में जात रहन बेल मोड़ा। उहे मान ला कच्ची पक्की पूड़ी मिल गए हुए, खाई गवे रहे। अब ये खाएन, हमें पूछलो ना रहन साहब। तुम्हें ना पूछिए तो उनके न्योता मिले रहा, तुम्हें का न्योता देते? ऐसा बात रहा साहब, तो हाँ, आइए ना बताओ, हम बताते हैं। 2.5 लाख रुपया हमारा आवास आ रहा है। हाँ, हाँ। 50,000 खाई बैठी है। हमसे कहेन तू बनवावत रहा, हम तुम्हें देबे। तू कैसे पूछे रहा कि 2.5 लाख रुपये पावत है आवास से में? यही चेक करे, फिर गूगल ना, वही चेक करे। तो उ साहब बताए रहा कि 2.5 लाख आवत है, कि हम 2 लाख दे रहे हैं, फिर कहेन चलो 50,000 है, तुम्हें दी। तो उतने में हम गाटर गिरवा, पटिए गिरवा, ईंटे गिरवा, तो उतने में खत्म कुल पैसा। इनसे कहे लगे, "ता दे, काल दे, परम दे," देहन ना। का प्रधान जी? का प्रधान जी का? अपन घर दुआर के दे दी क्या है? जो सरकार के पास उन देहन है। सरकार के तरफ से तो का था? 2.5 लाख आवत 2.5 लाख रुपये मिले। 2.5 लाख ना, तो कहीं 10 लाख आवत, हम दे अपन घर दुआर बेच दे दी। अच्छा, तो हम बताओ, सेक्रेटरी साहब है, ईमानदारी से बताए कितना आवत है? 2.5 लाख आवत है, उसी ऊपर आवत है, हम कहे जायद प्रधान है, खाई गए हैं उतना, लेकिन 2.5 लाख तो देवे के चाहे। तब ले ले आओ नहीं से, तब तो गोड़ हतरा साहब दे, साहब दे दे, दे दे, तब सेक्रेटरी साहब तो हूँ जानत है। कहो प्रधान, यही बीजा हमें बोलाए है यार। देख ले पहले इनका। हमसे ले ले 50,000, तू जेबा में रख ले है, बोलवा, हमसे देवावत है, हम फैसला करावे आए हैं। ये मतलब मिला ना, 2 लाख रुपये मिला रहा। 2 लाख साहब। का हो प्रधान जी, 2.5 लाख रुपया हम ही पास कर दे, 50-50, हमहू कुछ घूस कमीशन नहीं दे रहे हैं। साहब, ये था उनके की। सुना साहब। कहो ए साहब, हाँ। ई घूस माने का होत है? घूस के बात वो नाय करत है। हाँ। उन कहा था कि तू अपन घर तैयार कर ले, हाँ। फिर जब कंप्लीट हो जाए ना, अगली किस्त निकल के अगले किस्ती में पैसा 50,000 रुपये फिर डली है, तू घर तब ओके लिपवाई उपवाई देवे, एकदम जैसे गोबरी ओबरी ना करते हैं, वैसे करवाई ले है यार, मतलब छपवाई दे है घरा। अच्छा। 50,000 तोहार आए। माटी छुपाई घरा? नाहीं, सीमेंटे बालू से यार। अच्छा, अच्छा, सीमेंटे से, हम कही माटी छुपा। तोहरा सबके तो इतना नॉलेज बा, 2.5 लाख रुपया आवता, इतना नाहीं बा, तू सब अनपढ़ की गोबरे माटी के ना घर बनवाइबा पक्का, पैसा लगा 2 लाख रुपये, थोड़ ना हो, दुइ पेटी होत 2 लाख। अच्छा साहब, 2 लाख है भी। मेहमान है तो मेहमाने रहा भाई, जा तू वहीं सब राजा रहा। नहीं, तू टेंशन जिन ला, तू अपन घर एकदम कंप्लीट करा। हाँ साहब, तोरे भाई ओकरे पे ना रहा, हाँ, हाँ, 50,000 तोहरा आ गया, अगली किस्त में आ गया। ठीक है, चल, हाँ, जय राम, जय राम।